यार, सदिया में रहे, जात रहे यार, एक एक मेहररुओ देखात रहिन, बढ़िया बढ़िया आइटमो मिलत रहा, आइटमो देखात रहिन। ई सरवा घरे रह के खटिया के बाथ तोड़त है, कुछ मजा नाहीं है। ई सरवा पखंडुआ के सारे के बिया पड़त रहा, उहूँ के सारे के पता नहीं का बा। अरे सार, बहुत आदमखोर आदमी बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। कस यार भाई, काहे बोल रहा है तू? अरे पखंडू, तोहार नाम लेत रहे, तू साक्षात दर्शन दे दिया यार। बैठा, बैठा, बैठा। हमें ऐसे मान दर्शन दे दे भाई। बैठा, बैठा। अरे देखे, और दऊंग ना टूटे, गाँव ससक जाए, निकलबो उनकर। गाँड़ का ससक जाए यार, हम खुदे परेशान है यार। कितना बरे तू परेशान है यार पखंडू? यार बाबू हमरे बड़ा हराम है। काहे जब बाबू? देखत तब कपारे कपर कपर लगा रहतिन। हाँ। गन में शादी फान देन, हमें मालूम ही नहीं। अच्छा। ठीक त बा, फान दिए। जाए जाए कहूँ ओकरे मेहरारू के चपोटी कटबे, कहूँ ओकरे मेहरारू के लिपस्टिक जगबे, का करे? अबे गवा हम देखा है लड़की का है। अरे बढ़िया ससुर, कम से कम तोहार बियाह फनत बा, अपन जनसंख्या बढ़ाउबे। हमार देखत है या उलरे उलरे बस गाँड़े रगड़त हई हम। हाँ, तोहार काम ही है ये गाँड़ रगड़बे करबे। त ई बताओ कि तारीख तय होई कि ना? अबे तारीख ओरीख नाही बा, मतलब लड़की देखत हन। ए, सारे, जल्दी से करा और जल्दी से बियाह शादी कर, उसे अच्छे यार, बेड ओड आवे भौजी के ऊपर ओलरे ओलरे हमार साथ करिया पिरा। वो कहन चला जा पंडित जी खिया। हाँ। अपन डेट धरवाई है। अच्छा। उनका ठीक बाटे। अरे यार, हमरे निगाह में एक ठे चोंगा पंडित हैं। ते काहे परेशान होत बे? तो जिगरी यार हइये बा। का जिगरी यार? अब 1 रुपया मांग लो, गाड़ी में से निकले न। नपोरा जिन समझक नाही। चड्डी तोहार फटी रही, हमार उधार एक महीना लग पहिना, ओकरे बरे त हम बोला नाही। चड्डी सड्डी त आम बात है यार, तो जाए जे दे दे। अच्छा, तब ठीक, तोका पंडित चाहे ना? पंडित के लगे चला एक बार, चाहे ना। अरे तो हम उनके अपने घरे लिया जन चूल्हा बर्तन करे कोई। अरे ठीक बा, हमरे पास एक चोंगा पंडित हैं, जेकर नक्षत्र ग्रह, उपग्रह, जौनो ग्रह खराब रहे, समझे? केहू के उपग्रह, नक्षत्र ग्रह, कौनो भी ग्रह खराब रहे, वो सब वेल्डिंग लगाए सीधा कर देते। जना कौनो तार है, मैं सीधा कइ देही। अरे मतलब कि तोर अगर ना सेट खात होई लड़की, जब तोर बियाह हो जाए ना, तो हमरो गोटिया सेट हो जाए। तोर गोटिया कैसे सेट हो जाए बे, मतलब? अबे जब तोरे मेहररुआ का नहीं जाम ना, सड़ुआइन दुई चार ठी होबे करी। उ तो है ही है यार, कोनो कहे वाली बात बा। मऊ ऐसे दाना डाला। हाँ। जब दाना खाई है ये। तो दाना खाई है ये, अब तो दाना खिया देबे। खिया दे, तब हमरो काम बन जाए। तोरो पट गए। बस। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो का करी, चला के पंडित लगे? टाइम बहुत बाटे यार। चला नाई सार, पंडित पंगो है, कहूँ चला जाए, दूसरे के बियाह करावे, का मतलब रे, सब टाइम बर्बाद हो जाए। अरे यार, बियाह शादी कराव रहे, सुंदर सुंदर कन्या देखा रहे। चला जा भोसड़ी के। अब साला देखाइन के तरस गए, आँखी एकदम झूरा पड़ गवा बा यार, यहाँ आई। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। कहाँ लिया चलत है पंडित, कहाँ रहत ना समझ में आता। यार ऐसा पंडित बा है जना साथ कोठरी में रहा, जना मुजरा उजरा करत है। मुजरा ना कुछ और करावत है यार। पता नहीं भाई, चला देखी, देखा मुंडा निहुर के आया ना कहूँ। इतना सरवा हम कहूँ निहुर के बम्बा नहीं चला, जितना करे लगे आवत पड़त बा। करिया टेढ़ होइ जात बाटे तो की कुछ और ही लगा बा। अरे। नो डियर, लंदन से लाए। बस यार, ये पंडित जी कुछ और है यार। भाई, लंदन से लाए। गे। पंडित जी, पापा लागी। अरे कौन है यार? ओ भाई। अरे बाप रे, कहाँ से आए यहाँ? जौन बात है, दिखात उखात बा हमरे ऊपर, कहा जात है, तोहरे रतौनी पड़ा था, पेचिस पड़ा था, हमरे ऊपर आई जाए, बतावा। पेचिस? हाँ। कैसे पेचिस? तारे के पेचिस ओचिस पड़ा बा पंडित के ऊपर। पेचिस ओचिस कुछ नहीं पड़ा था, तू खुद ही पंडित है, मुड़वारी के गुड़वार करे, गुड़वारी के मूड़ करे है, आदमी का समझ पाए? पहले देखा नहीं है, या लल्लन टाप चापत है। पनीर मसाला, डोसा, टिकिया सब चापत दइहन। अरे, ऊ प्रसाद है। प्रसाद, हाँ, प्रसाद सही कितना प्रसाद बाटे, सब दिखात बाटे, हम जानत हई। बोला, अच्छा, तू लोग केथा बिना आया है? बताओ जा, हाँ, केथा बिना आया है? बतावा यार, हमरे शरम लागत बाटे। शर्मात है, केथा शर्मात है? हाँ? सुहाग रात के दिन ना शर्मावे। का बा तो हम जानी थी सब। हाँ, वो तो सबही जानत ही, नान नान लड़कियो जानत ही। अच्छा बतावा, केथा बिना बतावा हमका, और डरे जाए के बाटे शादी बियाह कहाँ जाए के बा? देखा था टांग फैलाए के लौंडिया लंदन से लियावत है, अबे कहा था जाए के बा, जाए के बा। नहीं बतावा जा, सही में हमारा टाइम होता है, एक मिला बुलाए रहन जजमान। अरे तू कहाँ हो यहाँ? आज कहाँ टपक पड़ा इधर हमरे दरबार में? का करी, देखत रहे तू ऐसे ओलरा रहस एकदम झुरान की नाही। मुल्ला लिया ये मुल्ला। मुल्ला हमार लिया? बियाह पड़ गया बा। बियाह पड़ गया बा? पड़ा नहीं, मतलब पड़े, डेट पड़े। डराए। अच्छा, का समझत है? अब तू रड़ुआ रहबत का पूरा संसार रड़ुआ रहे? नहीं, हम देखा, हम बियाह शादी करत, हम रह जाब चले, हम भक्ति भाव वाला आदमी है। अच्छा। तू लोग मत रड़ुआ रह जाए। वो तो देखा, वो तो कितना भक्ति भाव वाला है, शक्तिशाली है। चला छोड़ा, ई कहत रहे। हाँ, बोला। कुंडलिया उंडलिया कहाँ बा तोहार? बा, बा, हे सब बा, बतावा। देखा हमार पहले। डेट एक्सपायरी तो नाही तोहार कुंडलिया? नाही, डेट एक्सपायरी देखा, नहीं बा। 2024 चलाई वाली नया कुंडली लई ले, समझे कि नाही? अरे, अबे 2024 आवे दे, नया कुंडलिया लाई लेबै।